दखिनाही, ए दखिनाही, दखिनाही। हाँ, हाँ, मोटका जिज्जी, हाँ, हाँ। का बाय हो मोटका जिज्जी, का बाय? अरे चटकिलिया, दखिनाही कहाँ बाय? कब से गोहरावत है, बोलते नाहीं ना। कहाँ बाय दखिनाही? दखिनाही तो अबही बर्तन माजती बाय मोटका जिज्जी। का भा मोटका जिज्जी, कौनो काम रहा का? कौनो काम होए तो बताओ मोटका जिज्जी, हमहिन कइ दी। अरे नाही चटकीला, बस तो कौनो काम नाहीं रहा। हम कहे दखिनाही चलत हमरे सथवा मछरी मारे लावत, आ ललकी चलती बा, दखिनहा होई जाती त तीन जनी होई जावा जात, त मार लावा जात तीनों जनी जाई के। राम दे कहा थई चटकिलिया ना, यस जोर मछरी भकुआन है, यस जोर भकुआन है कि का बताई, एकदम जाल ये निच्छे मछरी मछरी भरी है नदिया मामा। तरुप्पर मछरी, तरुप्पर मछरी। राम दे कहा थई बहिनी ना, झौलिया लइके ऐसे चली जाबू, और एक दाईं झौलिया पनिया में बोर के ऐसे निकाल लेबू। राम दे कहा थई बहिनी, एक झौली मछरी तुरंते मिल जइहैं तोहका। एक झौली मछरी। फुरे हो मोटका जिज्जी, यतनी मछरी उधरियाई गए हैं। उधरियान ना हैं, भकुआन हैं, भकुआन। यही ठंडी के मारा ना, कुल मछरिये पनिया मा से निकर निकर ऊपरा भागत हैं बहिनी, ऊपरा। आ कुली मछरिये, एकदम इहे जान लिया कि निच्छे मछरिन, मछरी, मछरिन, मछरी एकदम है नदिया मामा, यही सही थी। हे मोटका जिज्जी हे, हमहू चलबे, हमहू चलबे मछरिया मारे, आ हमहू मछरी देखब मोटका जिज्जी, हमहू देखब। देखी नदिया में कैसे मछरिया रहत हिन, हमहू चलबे हो मोटका जिज्जी, हमहू के ले चला। तू का जाबू है चटकीला? अब हम मछरी मारे यहाँ कि आजे चलबू मछरी मारे? तू तो बम्बई में रहे वाली हुआ बहिनी, सहारा हुआ, आ तू का जाबू मछरी कुछरी मारे? ए चटकीला बहिनी, तू यही घरे रहा अपन, आ हमहू ललकी आ दखिनाही जात हई मारे लाउब। केतनी देर लागे? ज्यादा से ज्यादा आधा घंटा लागे बहिनी। तू ये जान लिया कि जाइन आ अवहिन में देर बाय, आ मारे में नाहीं देर बाय। बस जावा जाए, पहुँचा जाए तुरंत, आ झर्र से मार के लेके भाग आवा जाए। आ नाही, नाही मोटका जिज्जी, नाही, हमहू चलबे, हमहू चलबे नदिया देख, हमहू चलबे मछरी मारे। मछरी मारे ना आवत त का से ना आवत? मछरिया देख तो लिया मोटका जिज्जी, ले चला मोरी जिज्जी, ले चला, हमहू के ले चला। अच्छा ठीक बा, ठीक बा चटकीला, ठीक बा, ठीक बाटे। दखिनाहा के बुलाई लिया अब तुहू, अब जल्दी से आवा ही बगिया मा का। हमें सब ही बगिया में अगोरत हई, तो ले जाई दखिनाहा के बुलाई ली। हाँ, हाँ, मोटका जिज्जी, हाँ, हाँ, आवत हई तुरंते, आवत हई तुरंते। दखिनाहा के बुलाई लिहू बहिनी चटकीला, अउ मछरिया छाने के ताईं झौली वौली काट के ले लिहू। नाहीं त कैसे मछरिया पकड़बू? हाँ, हाँ, मोटका जिज्जी, हाँ, हाँ। चला, चला, आवत हई बगिया में, दखिनाहा का बुलाई के लेके आई थी। चला, चला, मोटका जिज्जी, चला। अरे चटकीला बहिनी, तू तो बड़का जलवा लइके आया, बड़का। पढ़िन मरैया हा का हो चटकीला बहिनी? पढ़िन मरबू, पढ़िन? और का हो मोटका जिज्जी, हमका तू यस तस जाने हा? हम सेहरी और सेखुआ नाय खाइत जाने मोटका जिज्जी, यही ताय हम जाल लइके आही जाल, अपनी ताय हम पढ़िन पकड़ के लइके जा, पढ़िन। पढ़िन, मंगुर, घरौछ, ई सब मार के लइके जाब अपनी ताय हम। जानी हो मोटका जिज्जी, अब बढ़िया बनाउब तल के, अब मस्त खाब ठंडी में तीन चार रोज। और ढेर के पकड़ के लइके जा मोटका जिज्जी, ताकि चले तीन चार रोज। आ तोहरे सबका जान अपन सेहरी सेखुआ मारे खोए मार लिए जा। अरे, अरे, चटकीला, तू तो यस मेर बात करती है। जैसे लागत बा, पढ़िन सहुर ही धरा है, कहत है कि आवा चटकीला आवा, लइके चला हमें, तल के बनावा। पकड़ी पबू तू, पकड़ी पबू पढ़िनवा का? जाना तू कैसे भागत है? अब मंगुरा तुम्हें एक दाईं छेद दे ना, बेहोश हो जाबू। बड़की आया है मंगुर पकड़े। हाँ, हाँ, चटकीला जिज्जी, हाँ, हाँ, तू है मंगुरा पकड़ी, मंगुरा। हाँ, चटकीला जिज्जी, आओ, घरौछवा इठी नहु दे दिहु। ललका का? काहे कहिए कि चटकीला जिज्जी हमका घरौछवा नाहीं दीन, अकेले ले लिहिन कुल। हाँ, हाँ, सब जनी दिया, सब जनी का। चला, चला, चटकीला, चला, चला। चला नदिया में भला, अब देखी तू, कई घरौछ, कई मंगुर, कई पढ़िन, अब कई रोहू पकड़ा थी। चला, अब देखी थी, अब मजा आए, अब पता चले। मारे बड़की मछरी के मरैया बनी है। अरे मोटका जिज्जी, हमका तो यस तस जाने यहाँ। आखिर हम ई बड़का जलवा के थुकताई लाए हई। अब बड़का जलवा लइके जाब नदिया में, आ एक्कै दाई जहाँ यहाँ से वहाँ किहे, तहाँ मारी मंगुरे मंगुर फंस जइहे कि वैसे। देखत यहाँ ललका दखिनहा, यनका मंगुर के मछरी मजाक लागत बा, मजाक। अच्छा चला, चला, अब ढेर बतला नहीं, बतलाते ना रहा। चला नदिया में हला मछरी उछरी लेके चला, बनावा जाए, खावा जाए बढ़िया। चला। हाँ, हाँ, चला, चली जाए, चला। बहिनी, अब चला घरे भाग चला जाए, एतना बहुत बाय, एतना तो चलबे करे कम से कम तीन चार रोज। हाँ, हाँ, मोटका जिज्जी, चला चली जाए अब। चलो दखिनाही, चलो। रुकी जा मोटका जिज्जी, रुकी जा, थोड़ी देर रुकी जा। अबे हमार चटकीला जिज्जी कौनो मछली पकड़ देती है, रुकी रहा 2 मिनट। हाँ, हाँ, पकड़ लिए दिया, पकड़ लिए दिया चटकीला का। का बा चटकीला जिज्जी, अबे तो पढ़िनवा ना पकड़ पाए। अरे बड़का पढ़िनवा पकड़े ही, बड़का पढ़िनवा। आओ दखिनाही, आओ, आओ पकड़ दो। बड़का पढ़िनवा हुए कि उहे सपवा हुए नवरा बहिनी। हाँ, चटकीला जिज्जी, हाँ, मोटका जिज्जी भले कहती है। उहे अंधौना सपवा पकड़े होबू तू। मारी कहती है, पढ़िनवा पकड़े ही, पढ़िनवा। उहे सपवा हुए अंधौना। अरे नाही हो मोटका जिज्जी, नाही। अंधौना सपवा ना हुए, पढ़िनवा हुए, पढ़िनवा। अरे होती काहे ना दखिनाही, पकड़, पकड़। भाग बा पढ़िनवा, भाग, भाग, भाग। अरे हमका उल्टी दियत बा, उल्टी दियत बा। आ दखिनाही, आओ जल्दी आओ। ए माई हो माई, खींच ले जात बा हमका पढ़िनवा, खींच ले जात बा। अब देख है ना दखिनाही खड़ी होई के ताकत है। पकड़, पकड़। जा देख लिया दखिनाही, जा देख लिया। हाँ दखिनाही देख लेता, नहीं तो चटकीला जिज्जी का पढ़िनवा उठा ले जाए। हाँ चटकीला जिज्जी, हाँ, कहाँ बा पढ़िनवा, कहाँ? यह बा दखिनाही, यह बा, हमरे गोड़वे के लगा बाटे। अही गोड़वा से दबाए है, वही चढ़ी के खड़ी है बहिनी। हथवा में पकड़े रहे हैं, आ हमका झिटिक के भाग रहा। एक टाइम वही चढ़ी के खड़ी है। पकड़ दखिनाही, पकड़, जाए ना पावे। पकड़, पकड़, पकड़ दखिनाही, पकड़। पकड़ ले जल्दी से। आ दखिनाही, हाँ, जल्दी पकड़। दोनों हथवा से दबोच के पकड़, नहीं तो भाग ले। बड़ा जांगर हुआ था पढ़िनवा में। पकड़ दखिनाही, पकड़, अरे भाग बा, भाग बा, पछुआ भाग बा, पकड़ दखिनाही, पकड़। अब भागी के कहाँ जइहैं? हमसे भागी पइहैं, हमसे, दखिनहा से? पछुआ के नाहीं भाग बा हो चटकीला जिज्जी। हम दबाए है अपने गोड़वा के तरह, तेरे गोड़वा के तरह से भाग, तो हम दबाए दिए झट धनी। रुका, निकालत है, निकालत है। यह बा मोटका जिज्जी, यह बा मंगुरा, देखियो। यह रहा पढ़िनवा, यह भागत रहा हमारे। देखियो मोटका जिज्जी, पकड़ लिहन पढ़िनवा कि नाय? बहुत कहत रही ना? देखियो अब, हमका तो यस तस जाने रही हो मोटका जिज्जी। हाँ हो बहिनी चटकीला, पकड़ तो लिहियो। मुला तो ई पढ़िन ना हुए, मंगुर हुए, मंगुर। लेकिन माने के परे हो चटकीला और दखिनहा, तोहरे दुइ जनी, तो माने के परे तोहरे दुइ जनी का। पकड़ लिहू आखिर मा, आ हमहू ललका तो नाय पकड़ी पाए, मुला तो तोहरे दुइ जनी पकड़ लिहू। बहुत बड़ा मंगुर बा, कम से कम 10 किलो तो होबे करे हो बहिनी। अहे बहिनी, होइ सके तो मुड़वा हमहू दे दिहू मछरिया के, खड़ियावा ना दिहू, मुला मुड़वा दे दिहू है, दो चार पीस दे दिहू मना कहे तो, आ नाहीं तो है मुड़वा दे दिहू हो बहिनी। हाँ, हाँ, चटकीला जिज्जी, आ उहे पुछिया हमहू दे दिहू हो चटकीला जिज्जी, उहे पुछिया। हमहू तिनची मंगुरवा के चीख लिया भाई, दे दिया बूता। अरे काहे ना दिया हो मोटका जिज्जी, ललका, काहे ना दिया भाई? पूछ मूड़ नाय, बढ़िया पीस दिया बीच मा के, काटे के खड़िया कि हुआँ पूछ मूड़ दिया भाई। टेंशन ना लिया हो मोटका जिज्जी, आ ललका, तोहरे दुइ जनी आखिर हमार अपने तो हुआ, तोहरे दुइ जनी के ना दिया, तो और के का दिया बा? बस चल सही लेके चलब घरे काटब, तो भेजवाब दोनों जनी घरे। आय मोटका जिज्जी और ललका, ठीक बाय? हाँ, हाँ, चटकीला जिज्जी, ते तो बहुत बढ़िया है। हाँ, चटकीला बहिनी, ते तो बहुत नीक है हो। अच्छा तो है जिज्जी, चला चली, अब चला जाए, नहीं तो बनावा बनावा जाए मछरिया कुछरिया। हाँ, हाँ, ललका, भल कहती है, चला, नहीं तो अब देर देर होती बैठे, ये जान लिया। अरे मोरी माई हो, अरे मोरी मैया, अरे गोहार लगा हो, गोहार लगा, अरे मोरी माई हो, अरे राम हो। अरे का भा, का भा, मोटका जिज्जी, का भा? का भा, मोटका जिज्जी, का भा? अरे मोरी माई हो, अरे राम हो, अरे मोरी माई हो, नोच लइगा, नोच लइगा, भगवती काटा नोच लइगा। अरे मोरी माई हो, छेद दिहिस, छेद दिहिस। के छेद दिहिस हो मोटका जिज्जी, के छेद दिहिस? का छेद दिहिस मोटका जिज्जी, का? अरे मोरी माई हो, अरे राम हो, छेद दिहिस भगवती काटा, छेद दिहिस, मंगुरवा छेद दिहिस। अरे मोरी मैया हो, आहि रे दैया, जियरा निकल जात बाय। अरे मोरी माई हो, छेद दिहिस, छेद दिहिस भगवती काटा। अरे मोटका जिज्जी, सम्हरा, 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 नहीं तो गिर जाबो नदिया में उल्टे। सम्हरा मोटका जिज्जी, सम्हरा। हाय रे दैया, भगवती काटा छेद दिहिस। अरे रामा, हाय रे दैया। कहाँ छेद दिहिस हो मोटका जिज्जी, कहाँ छेद दिहिस? अरे रामा, रामा, अरे माई हो। हे पुट्ठवा पाए, हे पुट्ठवा छेद दिहिस भगवती काटा मंगुरवा, छेद दिहिस हे पुट्ठवा पाए। अरे माई हो माई, जैसे करंट लागत बाय करंट। अरे राम हो राम, जियरा निकल जात बाय, निकल जात बाय जियरा। अरे मोरे मामा, अरे मोरे माई हो। हाँ, हाँ। हे मोटका जिज्जी हे, रोवा ना, रोवा ना। चला नदिया मा से निकला हाली से। आ चला देखा वहीं छेदी काका बैठा हुई है। वहीं बैठा हुई है पीपरा के तरा। तमाकू खात है ना, वह ले हुई है चूना उना। चला वहीं चूना मांग के लगाई दी अब्बे। अब्बे ठीक हो जाए हो मोटका जिज्जी, रोवा ना हो मोटका जिज्जी, हमारे मोटका जिज्जी रोवा ना। हाँ, हाँ, मोटका जिज्जी, ललका जिज्जी भल कहती हैं। अब्बे वो चनवा जैसे लगइहैं ना, तुरंत ठीक होइ जाए, धरा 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 जाए हेराए। रोवा ना हो मोटका जिज्जी, चला भागा जल्दी से नदिया मा से निकल के, नहीं तब्बे और काटी छेदे। अरे भागी चला हो, भागी चला, नहीं तो हमहू छेद दे तो का हुए। अरे राम हो राम, भागी चला, भागी चला जल्दी से मैं। हाँ, हाँ, चला भाग चला सब जनी, नहीं तो अपना सबके छेद दे। मोरे रामा हो, अरे दैया, अरे मोरे मैया, अरे राम हो, हाँ। हे भैया हे, हमरे मोटका जिज्जी के तो छेद दिस मंगुर, आ यही के ताई हमरे मोटका जिज्जी हैं सीरियस। हाँ तो भैया लोग, अब वीडियो यहीं पे खत्म करे के पड़त बा। ओकरे ताई हम आप सबसे क्षमा चाही थी। हाँ भैया लोग, मोटका जिज्जी हमरे होइ गई सीरियस। अब एकरे आगे के वीडियो कल देखा जाए आप सब। हमरे सब चलत हई, अब अगले दिन अगले वीडियो में फिर से मिला जाए। और जात जात ले भैया लोग, वीडियो अगर नीक लाग हुए तो वीडियो का लाइक कर दे जाया। और हाँ भैया लोग, साथे साथे कमेंट जरूर कर जाया, कमेंट करके हमें जरूर बताए कि वीडियो आप सबका अच्छा लाग कि नहीं लाग। और हाँ भैया लोग, वीडियो का ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदार के लगे शेयर कर दे जाए, ताकि उन्हों सब बढ़िया मस्त मोटका कार्टून कॉमेडी वीडियो देखें और मजा लेत रहें। और हाँ दर्शक लोग, अगर आप सब हमरे चैनल का अभी तक सब्सक्राइब ना करे होइहैं ना, तो फिर हमरे चैनल का जल्दी से जल्दी सब्सक्राइब के ले जाइए और साथे साथे ई जौन घंटिया रहत है ना, घंटिया, घंटिया भी बजा दइए, ताकि हमार जैसे नई वीडियो बने, वो आप सबके लगे तुरंत पहुंच जाए और आप सब ऐसे ही बढ़िया मस्त मोटका कार्टून कॉमेडी वीडियो कंटिन्यू देखत रहें और आनंद लेत रहें। और साथे साथे दर्शक लोग, वीडियो का लाइक भी करे जाए। हाँ तो भैया लोग, अब हमरे सब लेत हई आप सबसे विदा। अब अगले दिन अगले वीडियो में फिर से मिला जाए। तब तक के लिए आप सबका नमस्कार।